दुलहिन, ए दुलहिन। का है, चिल्लात है बाबू? हम चिल्लात ना है बेटा, बात ई है बिटिया कि बर्तन पड़ा बा देखत हई, न बर्तन धोई के बा, गाय पियासी पड़ी है, ओका नाही पानी पियाऊ। अब इहै बा कि गाय के पानी पियाई दिहू, बर्तन धोई ल्या, दुआरे झाड़ू लगाई दिहू, आ हुआं से भूसा लियाई के गाय के चलाई दिहू। नाही अगर कोई रवई न खाए। का बाबू, इतना सारा काम कर, मनई है कि गोरू और कुत्ते, नहु कहि देवा करा। का बिट्टी, तू ना, तोहरा हाथ नाही बटावत का? एको काम नाही कर, दिन भर मोबाइल चलावत रहत है। बटाई थी बाबू, झूठ बोलत है। बाबू, बात में बटाई था। हम पागल है, इतना काम सारा गिनाए ले गए, एको काम में हाथ भरे हो तो जानित कि हाँ करावत ये है। हमहू गिनाई ले। अब बतावा, हमहू गिनाई ले। अच्छा, गिनावा जिन, बिटिया हरा, दोनों जने मिल मिला के काम कइला, हमका जाए के है तनी मुखिया किहाँ। ठीक है? ठीक है। हाँ, अब आए के बाद एक सुनाई के ना मिले कि काम ना है ना भा। ठीक है, जा काम कइला हो तुम। दिन भर मोबाइल चलावत रहत हूँ, कौनो काम कराई लेवा करत नहीं भला है। का लखत यह देखे नहीं है का? देखे हई, बतावा का करी? कस कबूतर अस चिल्ला दिया, जा बजारे चली जा, नहीं कौनो काम करत है। इतना काम सहेज के गा है बाबू, एको काम करत ही है? दा जाई। दा जाई, कैसी बतलात रहत हूँ हमेशा? ज्यादा ना बोला। नहीं का करबे तई? बताओ का करबे? कैसे बात करती है? ऐसन करबे, जब कौनो काम ना करबे तो का करी हम? बतावा, का लखा दिए हैं? दा जाई बाजार ले आवा। ऐसा लगा जना खाए जाबू, ले आवत है। लखना, मोबाइल चलाओ। बौराई के बा भौजी हमार। ले पकड़ झोला, आ जा बाजार चली जा, ठीक है? देखे गुल्लैया जिन खाए लागे हुआ। जा। कौनो न कामे के, न कौनो काजे के, बस दिन भर मोबाइल चला। फोन लगाई, देखी कहाँ है। हेलो, हेलो, कहाँ है हो? सड़किया पे टहरत है पगली। अरे, बड़ा मिले के मन करत है, चला। उ तो हमार नंदियो चली गई बजारे, बुढ़ऊ चला गा है प्रधान किहाँ। अरे, तोर बुढ़वा खंचहवा बहुत रद्दी बा रे। अरे, समझ घरे केउ नहीं है ना, चला आवा। केउ ना जा। ना। पक्की बात कहत है? सही कहत है। अरे राम, हमार बेटवा ना, हम आवत है। ठीक है, जल्दी आया, और कुछ लेहे आया हो। कुछ ले आई? हाँ। ए, कुछ माने सूरन होत रहे, तो सूरन खा लेते। तो सूरन वही ले आवा ना। अरे बाप रे बाप, चली खोदी हमरे पछवारे बहुत बड़ा बड़ा बा। तोहरे पछवारे? हाँ। कि घरे के पछवारे? अरे उधर, उधर। अच्छा, हम सोचे तोहरे पछवारे कब से होई लाग। अच्छा रख, नहीं हमार मोबाइल स्विच ऑफ हो जाए। तो जल्दी आवा घरे, ठीक है? नहीं बहन, हमरे बुढ़ऊ घरे पहुँच गई हैं। बड़ा ऊबड़ खाबड़, तो वो खाल मार दे। दुल्हन, ये बाप रे बाप, कहाँ गए जान के मर्जी। हाँ बुढ़ऊ, बतावा का है? अरे घर में केहू बात ना आई? नाही, घर में केहू नाही बाटे, सब चला गा है बाहर, और नंदिया हमार चली गई बाटे। अरे कौन भरोसा तोर? केहू नाही बा हो। केहू नाही बा। बैठा। अच्छा। अरे राम का। मार हील के बहाई देत है, पता नहीं। अरे बाप रे बाप, हिले वाली बात है, ये बड़ी देर लागत है ना, तोरे घरे मार का अन्याय परत है ना तोर घर। अच्छा। आ वो कतिया दू ठी कोलिया डाका परत है। तो का लइया बुढ़ऊ? का का आई? अरे बाप रे बाप, का लिया आई? का लिया हुआ करे? इतना तोहर का पसीना हो गया? अरे हमरे बहुत पसीनवा होत है, पता ना आई काहे। सही में? फिर? बड़ा कंठी उंठी लटकाई लिहा का बात? बताई, गौना वाले समझा थी ना कि भगत है, हम भगत ना ही, खाली नाम का कंठी डाए रही है। हाँ। तो बताओ भाऊ, कहाँ? अरे पूछा जी। काहे बड़ा हाँ करता हो? अरे तू बोलाओ तो हम ऐसे भगवान चला आए, का कही? अच्छा। तो बतावा। और सब ठीक बा, जल्दी जल्दी कर। का जल्दी जल्दी करी? हाँ, काहे करे बुलाए है? अरे बस ऐसे बोलाए लिया, केहू रहन नहीं हमरे घर में, तो हम सोचे तनी तोका बोलाए ली, बातचीत कइ ले, तनी से झुमका मंगा रहे, ले आया। झुमका? हाँ। झुमका? हाँ। हाँ, पगली, छोट मोट बात जिन कहा कराओ, बड़वा सामान बता, झुमका का? नाही, हम झुमका वही लेबे। झुमका? है पागल। एक ही उतारे है, एक ही पहिने है, का बात है? अरे, एक ही तो पहिने नहीं है। और सही से बैठ गया। सही से? अरे, कहाँ मार छितराए है खोल के? हाँ। ये बताई, हमेशा ढील ढाल रहा था रे। तोहार तो ऐसन ढील ढाल रहा था। तै झुमका त पहिने है, इतना सुंदर खुदे का तक डूबे था। अरे दी, तो पहिले के लिए एक दई दे रहे हैं ना, तो अब नवा तोसी मंगाए रहे हैं। नवा? रह दे, आज जाब ना। आज जा चौराहा पे ना विजय बेसरमवा बा ना, ओसे कुछ लइ लेबे ना, तो बढ़िया सामान तोका बनवाए के लइ आउब। कौन वाला सामान लइ आउब? अरे लइ आउब तोका नौ लता हार। लता कि नौ लता? हाँ, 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 वो है, तै समझ गए, तै समझत। हाँ, तो और बता, बहुत दूर बैठा है बुढ़ऊ। आओ लगे, अरे भाई, ये ज्यादा करे, तू आ नहीं जाए तोर बपवा। हम गा है प्रधान किहाँ, नंदी हमार गई बस सामान लिया, सब्जी उब्जी लेके आई ना उ। हाँ। तब वहीं तो आवे वाली नहीं बहू। तब तो हम सटिन सकित है ना? हाँ। हाँ, सही कहत है। तो और बतावा। बढ़िया बा। बढ़िया बा? हाँ। सब तोहार बढ़िया, पर अरे, एकदम सब बढ़िया ही बा। तोका देखे के बाद जौन कुछ खराब हो रहत, वो बढ़िया हो जात। तब तोका फिर का हम कही, जब तोहार सब सही नहीं है, तो आगे हम का कहिए? आगे कुछ कर ना। का करी, बतावा? हाँ। अरे एका काहे बान्हे है? अरे राम हो, एका जाने जहिया बुढ़ापा है। बतावा। हाँ। इतना गर्मी में तू एका लगाए है, बान्हे है गड़ी पगड़ी। हाँ। और बुढ़ऊ, हाँ। ई तोहार मोछवा तो मन कहत ऐसे लटकी। अरे पगली, हमरे मोछवा के जे जात है ना, हमेशा बरे लटक जात है। सही? और का जानतिया? हमका तो ऐसे लागत है, सच में तोहार मोछवा देख के तो ना हम दीवानी हो गई, का बताई अब हम। अरे, ई हमरे मोछवा पे ना अच्छे अच्छे मरत है दुल्हन। सही? अरे बोला जी, अब हमार कुछ आगवा काम होए कि बस ऐसा घर पहले हमका झुमका और बर्फी लिए खिया दे, तब काम करी। झुमका और बर्फी, ये तनी छोट मोट बात। तो लेके आवा ना। पहले ऊ नहीं। हाँ। पहले लियाए के खियावा पियावा, तब काम बढ़े आगे। यानी कि पहले तोका हम भैंस का ले खिया के फिर ओकरे बाद। हाँ, चाहे भैंस करा चाहे जौन करा, तब तोका तोहरे मोछब दीवानी भई यही। अरे बपई रे, त आज काम ना होए फिर? नाही, काम वाम ना होए, पहले हमका लिया के दे, तब काम होई आगे। हाँ, पहले लेबे करबे। और का? तब जाई फिर हम। जब देबा त लेब। जाई फिर। और का, जा लेके आवा। एकाठी चुम्मा उम्मा धाई दे। चुम्मा उम्मा इसमें चली। हाँ। पहले लिया के दे, तब काम बढ़े आगे। अच्छा, चुम्मा ना मिले? कुछ ना मिली। बस खाली ऊपर से? हाँ, ऊपर ही से। Hello, hi, hi, good bye, Tata करा। एक चुम्मा तू मुझको उधार दे दे और बदले में झुमका नौलखा हार ले ले। ए भाई, हाँ। उधार धार न चली, ठीक है? ठीक। नगद पे चली। नगद? हाँ। ए दुलहिन, हम ओहमे के बुढ़वा आवा हई रे, का समझत है का? तोका नगद के बात यह है ना? देख, हम चुम्मा लाई के छोड़ब नगद। हाँ, तो आज, जा लेके आवा। आज के आज, आज के आज नगद ले तोकर चुम्मा। तो ठीक है, सुना। हाँ। लेके अउबा तो हम चुम्मा दई देब, हाँ, ठीक है? जा। ए, ताई लिपस्टिक दाढ़ी लगा के रखे, हम लेके आवत है। हाँ, तो तोहरे दम होई तो लेके आवा, कसिन भगा अरे जाता बाप रे बाप, माँ सोटवा निचवा चला गा बा। तो अपन ऐसे लंबा हाथ फैलावा और निकाल ले। इतना माँ लंबा ना, नेखुआ तक पहुँच जाए, समझत नहीं है तई बात। छोट है। देखे। अरे बाप रे बाप, तई हमका गिरावे का रे? काहे हम गिराई? नहीं, हम जात है, आप तोका नगदा ले। हाँ, तो नगदा ही देब हम तोका। अरे जय और नगद मिले। कहाँ से लहान बैठा है? जात ही। अरे कहाँ गई हो भौजी? अरे इधर अबू, कहाँ घुसुर गई बाटू? और हो हमरे करेजा, कैसे है? बढ़िया बा। सही? मतलब बोलाए बा, छते भाग जात बाटू। हम सोचे तू अउबे ना भैया, तब तक हम चलिन जाई। और बतावा हो करेजा, कहाँ रहा है इतना दिन? का बताई भौजी यार, लाली इतनी बढ़िया लगा कि देखते ही आज हमार मिजाज टनटनाई एकदम। एकदम मजा आई ये जान ला। तब दूसर लाली लियाई होते तो लगाई ली होई, तोका देखाई मारा। एक कह देबो लियाई काहे ना दे। कही तब ये अपने मन से कोनो सामान लिया दे देवा करा। अब मेहररुअन का करत हिन, का पहिनत हिन, का लगावत हिन, हमका का मालूम? बताओ तब लियाओ। इतना सब कुछ तोका बताए तबो तोका नहीं समझ में आवत। अगर कहा न लियाई बेकार रही। ठीक है तो लियाई देहा ना लाली। फिर और का हाल बा? बस बढ़िया बा। का इतना दूर बैठा और इधर आवा। अरे ला चपक जा तही। सही? चपक जा, और चपक। हाँ। और? और? अरे कोरवा में आई बैठ जा। और? अरे। अच्छा। और बताओ। बढ़िया बा। तू बोलाओ चली या चला आए हम। सही? हाँ। मिले के मन करत रहन ना, केहू घरे रहन नहीं, एक वजह से हम चली आए हैं। का छतवा भाग गए रहे? तब से जब तक तू नहीं आते तब तक कपड़ा उपड़ा डाल ले। हाँ। और बताओ। लेकिन आज का बताई तो बढ़िया लागत बाटे। सही। मजा आ गया। एक किस कही सकी थी? पकड़ के हम खुदे कही दी। ठीक है। हाँ? केहू हइयो नाही बा, कही सकत है। सही, सही। सही में? सही? हाँ हो। तू देखत तो नहीं? केहू देखत ओखत नाही बा, समझे? सही से केहू ना देखत? मजा आई। सही? एक नहीं मजा आई। अरे तू उठता है और इधर आई जाना, का दिक्कत है तो? तू जवन कहबू तवन लिया आई, देख जान। सही? हाँ। जवन कहा तवन लिया आई। काहे जाने चिउटी उटी काटत है का तोहरे? और लगे नाही एक बैठ सकत है? अब ठीक बा। और लगे आवा, सट के बैठा तब जानी कि हाँ तू हमार केउ देखत होई तो? के देखी, के हइये बा जौन देखी से बुढ़ऊ चलई गा है, नंद चलिन गई है, के हइये है? का बताई भौजी, आज ते बहुत अच्छी लागत बाटे। सही? एकदम मजा आई यार जान। तो काहे जना ऐसे खुजली काटत है तोहरे, कि ऐसे उठत है, बैठत है? अरे केउ है ना, कम से प्यार से बोला। प्यार से बोला तो यार, कैसे प्यार से बोली? ऐसे न मार उठ बैठ, उठ बैठ, ऐसे लागत है जना सही में कौनो आई है घरे में। का बताई, कमवा होए? कमवा होई। कवन लाली तोका चाहिए, का बता? प्रयागराज, अपने इलाहाबाद वाली लाई जाए। लिया दे, सब लिया दे। साड़ियो लिया दे। साड़ियो लिया दे, जौन कहबू तवन लिया दे। अच्छा, तो मिले के मन कहत है? मिले में? ये मिले तो ही। लेटे के मतलब। लेटा। लेट गया, लेट गया। काहे ना मुँह में आओ? मोहना जी बतावा, तोका कौन लाली चाहिए, कौन साड़ी चाहिए? हमका बनारसी साड़ी चाहिए, अपने इलाहाबाद वाली लाली चाहिए, और कुछ ना चाहिए। सब तू आई जात है, ये हमरे लिए बहुत है। लेकिन तोहरे कोरवा में सोवा तो ऐसा मन करत बा, ऐसे जना परी लोक में घुस गए हम। सही? एकदम घुस गए, आनंद मिलत बा हमका। बहुत? एकदम मजा आवत बा। तब तो बढ़िया है। का बताई भौजी, तोरे लगे जाए के मन ही ना करत बा रे ऐसे। सही? मिजाज टनटना अब तो लगे जान ले। तो तोहार मिजाज हम टनटनाई थी तो का बताई जान ले। भगवान, ई का करत हिया तू लोग? का करते हैं का? तै का करते रही है? का करता ही? ई करत का है तू लोग? का करत का है? बैठी हमका बहुत चिल्ला तू, तोहरा शर्म नाहीं लगतै? करत का है? एका काहे बुलाए है? काहे अपने ऊपर लेटाए रहू? अरे तो लेट गेन देवर है तो भौजी, का हो यार, तो जाए? प्रेम के मारा लेट गए गोड़े चला पे। भैया से फोन करके बताओ ना बताए कितना दू, प्रेम है उखाड़ पे तोहरे। उखाड़ लिहू, ठीक है? सामान ले आओ ना। जा। जात है भाई। सामान जौन मंगाए रहे, ले आओ कि ना ले आओ? ले आए है। काहे सामान सब फेंकत है, हाँ? अपन चाल देखा पहिले। हमार चाल का भवा? का तोका देखत ना अब ना, आज तू पकड़ा नहीं है, उल्टा कड़कड़ाते हो, आए तो बाबू पहले ये बताओ, देवर आटे हम भौजाई का भाव लड़के बताओ। सगा देवर तो तोहार होए ना है तो गाँव के। अरे सगा देवर होए, अरे देवर है ते ना, चोरी छिनारा कुछ तो करत नाही यही। अरे देखत रहे का ओलरत रहन ना। तो काहे ऊपर लेटारू, तो का भवा, का भवा तो? आ ओ सोलरत तक कुछ मनई और ही समझते। शर्म नाई लगतै। का करत है? चोरी छिनारा करत नहीं है। जा चुप्पे बाबू बोला लियो, ठीक है? प्रधान किया गा है, ज्यादा ज्यादा टिपी टिपी ना बोला कर, समझे कि ना? जस के नंदी है वैसे रहवा कर। अच्छा, तू चाहे जोन करत, जस कुछ करत नहीं, कुछ नहीं देखा नहीं का करत रहो। का करत रहे हम? ओका काहे कोरवा में लेटाए रहू? तो कहाँ लेटाए? भुइयां लेटाई देई? इतनी बेशरम हो तू। हम बेशरम है ना, तो जा बाबू बोला लियो, टिपी टिपी ज्यादा ना बात करा कर, ठीक है? नहीं बाबू ना, तब तू कर लतिया ना घर से भगाई दे। एकर हिम्मत बियाह कइ के आई है, समझू? बियाह कइ के हियाँ का फाने है तू? का फाने ही? का तो अपने आँखी से देखे, सिर्फ ओलरइत रहन ना, और कुछ देखे का अपने आँखी से? तो काहे ओलारे रहे? चिपक चिपक काहे ओलारे रहे? ओलरा तोर काय मोट पिराता है? हाँ, तो जा चुप्पे, जा बोलाइए चुप्पे। कानून करत नहीं है। हेलो। कहाँ लग गए? हेलो। हाँ, राम जतन बोलत हा। हाँ? अरे सेठ जी, तोहरे लगे तो लगाए रहे हो। अच्छा, उनकर बेटवा बोलत हा। ए भैया, हाँ, तै हमारे घरे चला आउ, तो हमार गोहूँ बा, लाई ले। आवत हा। केतनी देर में आउबा बेटवा? हाँ? केकरे किहाँ तौलावत हा? तौला ले आवा तू, हमका पैसा के जरूरत बा, भियान तौला, लेकिन हमका पैसवा तो दे दे बेटवा। आवत हा? आवा, आवा। का हो काका? हाँ भैया, बैठ जा, बैठा। ए हराई बैठा बेटवा। कहत रहे बेटवा, हमार गेहूं रहा लेके। अरे काका, कहूँ तौलाए ही। अच्छा। अब मुझे लदवावे। हाँ। भियान तोहर तौलाई दी। ए बेटवा, हमका कुछ पैसा के जरूरत बा, ज्यादा जल्दी कुछ हमका पैसा दे, भियान तू आया तौलाई ले हमसे। कितना देई? कम से कम 6000 रुपया दे दे बेटवा। अरे काका, बहुत ज्यादा मांगता। ज्यादा ना बेटवा, 7-5 कुंटल दे, बहुत करब तोका गेहूं ना हम। ठीक है, ले जाओ। हाँ। छुट्टा नाहीं का बेटवा? नाहीं काका। अच्छा, दे दे, चल। काहे हथवा हिलत बेटवा तोहार? पैसवा देम जानत है काका। अच्छा। पूरा बा ना? हाँ काका, पूरा बा। लइ ले, अउ कम ज्यादा पहले बताया। ठीक है बेटवा। 2, 2, 4, 2, 6। हाँ बेटवा, 6000 बा आई। ठीक है ना? हाँ। जा। जा तू बिहान आ, तौलाई ले। बिहान आ, तौलाई ले। हाँ, जा। गलन क्या रे? जा, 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 जा। हर राजा, केस बनिया कहूँ न मिली। ऐसे मांगे 6000, देही केतना बा हमका 10,000 रुपये। 2, 2, 4, 2, 6, 2, 8, 2, 10, 8000, 4000 फालतू मिल गया। 4000 फालतू मिल के एकर जुगाड़ बढ़िया बने। अब ओकर जौन हरवा कह रहे, वो खरीद ले भी। इनका ससुर पता नहीं चले, यानी 6000 जनी। बेटौना कब आए हमार? हाँ, बेटवा बा ना, भियान गल्ला तौली ही और का होई? यार, पूरा बा कि नकली नोट हमका ना देख बा?